जा, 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 भाई, टिनिंग अरे, तो चलो जाब हम सब। अरे, नहीं भैया, नहीं, नहीं। काम कराओ, चलिए। हुआँ जबे बचा है रसगुल्ला उसगुल्ला, हाँ। खा जाओ, जा, आया है। ये तो कहा चला है, चला पता ना है, परेशान है। का पाएन? ए, आज 4-4, 5-5 दिन होइ गया, अपना त अपना गए हैं, दू ठी लड़कियाँ हैं, उन्हों को लइके गए हैं, हम खिचड़ी खाए खाए के दिन बिताई, हैं? अरे, के जान आ जाए आज। अरे, तहिन सब कहे यहाँ, नहीं तू परग न फानत, जहाँ उ तैयार भय कि तहाँ तू कहा जा। जा, आज हम घरे में अपना तुहिन के रहा दे, हम नोही के रहा दे। सुना, सुना, हाँ। भतीजे के बियाह रहा, अब हम कहीं के मारत हम ना गए, गोरू बाटन वो अपन गए, हाँ, लेकिन उन्हों सोचे के चाही, आज 4 दिन होइ गए बा, का उनका न जाने के चाही? त तुमनी जावत है। पानी हाँ, नहीं माई। तुमनी जावत है। हम त खिचड़ी फिचड़ी तो ना खाब। जाने हम उपवास कर ले, त मेहरारू को नैहर करा, बेटवन का ननियाल करा। सुन ले हाँ। पहले बढ़िया। हमका सुना सुना दिन करा। चल तही रोटी बनवाए। हाँ, रोटी बनवा जात हाँ वही की। 2 बज गए, 3 बज गए ना भाई, हमका रोटी दे जात हाँ। चबाए रहू, दाना उना चबाए रहू तो। हाँ, हाँ, बड़ा दांत है, फोड़ गए यही। चल हम, हट। जाओ। ए, देखा हो, ए मेहरारू को सनकिया गई हैं। जा, जा, और बैग टांग ली, मजे से नी, राजा दिनेश हरे चल पड़े। जा, घूमा खूब, मजा ले। दू ठे लड़कियां हैं, वो दोनों आवारा हो जात हैं। न पढ़े के, न लिखे के, न कौनो टहले के, न बूते का, हैं? मेहरारू तो मेहरारू रही, बेटौनो को है बढ़ाए बा। कहत ही माई। हाँ। वो रोटी बनाई देत ही आज। हम ना खा कोई। जा अपन बनाई ले, खा ले। और 4-4 रोज से हमका खिचड़ी खियावत बाटे। अब भाई रोटी बनवे जात बा। यहाँ आइ गए सब कमाई के। आइ गए। कसो? कहा? का भा? का करे चला आवत हा? वही रहते। चलाओ चली। जाई? बैठ चुप मार के। तो कहा, तो वहाँ का करे चला आवा? कहाँ गई? के? तोहरे अम्मी। अरे पूजा उजा कौनो हो, तू सब होई जाए तो वहीं है इकट्ठे। अच्छा, ही लगे गाड़ी लौटावा। जा, तोहूँ दो जनी। जा, भाग जा। अब का वो ना करब। हाँ, जे नहीं आया, देखी कतेक दिन नहीं अच्छा, आया, चुप ही रहा तू। जा। का जनी का, जब कचकचा लागा तू तो एकदम से मारा तू। तनी शांत रहबू, पूछे देबू, का भा, काहे बरे ना आई? का पूछबे? का पूछबे? रात में सोए ना, चिल्ला जिन जा कह दी। पूछता है, पूछा ये तो बताओ। हाँ, पूछा। आज चौथा दिन आए, तो परवे बारात लौट के आए, काल का करत रहे तू सब? का करत रहे हैं? चार ठी नात बात जुटा प्रीत भोज ना रहा कल? पूरा गांव नेउते रहन, खवाएन पियाएन, हम सब देख रेख करत रहे, और का करबे? एक जने चला होते हियां गोरू वहां तीन चार ठी, तो का सबक ना समझ में आवत? अरे हाँ, तो। हाँ तो। तू माई। एक मारा सबके छोड़ के चले गए रहा ना, और वो का करती हैं? आए बतावत तही पूजा उजा कौनो होत होई जे इकट्ठे तो वही हैं। ओहो, पूजा होई है तब यही है। भोजौटे के हाँ। पूजा लखती यहाँ। हम कहत पार्टी ले है, आब काहे का? हाँ? हाँ? एहनो जान। ए दुइनो जान उन्हीं के साथे। काहे के जाई? घर दुआर हियाँ है, जाई हुआँ। कुछ घूम के अउबे त घर दुआर लेबे। घूमे गए रहे, हाँ। ननियौरे गए रहे, जौन अटे बारात आ रही। तो जा ननियौरे, जब महतारी आए तो आया। रहा, तू माई रुक जा, तू पहले काम बा दुनिया भरे खेते में, तो जा, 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 वहीं टिनिंग अरे तो चलो जा अब हम सब। अरे नहीं भैया, नहीं, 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 काम सुना, कराओ, सुना। चलिए। हुआँ जबे बचा है रसगुल्ला, उसगुल्ला, हाँ। खा जाओ, जा, आया है। ये तो कहा चला है, चला पता ना है, परेशान है। का पाए रे? का पाए हैं वो? गाड़ी पाए, चैन, अंगूठी सब पाए हैं, और का पाए हैं? भगोला दो ठी पाए हैं, बड़कोआ। जौन टेंटो में लावा ना जा, दू वाला। हाँ। हाँ। और तौली वोली ढेर पाए हैं, तोहका बताए दी, कहो। और सुना, अम्मा ये ना, तो लेके आई है ढेर सामान रुकी पाई हैं। ये समझा कर। हम उनका सब समझत है, लेकिन एक बता दी, अब हमका तो नहीं आशा है यार, इतना उनका यार चला आवे के चाहिए ना यार। अरे, ऐसे कैसे लिए हैं? हाँ। बार बार शादी बियाह होत है। अम्मा के विदाई होए, अब जौन कुछ पाए यहाँ विदाई में नहीं है। तू मान ला हम ना कर रहे हैं। एक चीज और, तोका बहुत सब पूछत रहे सब। हाँ, तो पूछत रहे ना, सजावे के, दुल्हावे के, तो तुहन के बानिस मउरुआ उरुआ? हम। कितना पाए रहा? 1051 रुपया मिली रही। दे पैसा वो हमार। नाही, हम ना देबे। देख ले। दे दे, हाँ, अम्मी के। हम कहे दे देना हेराई के। अब बरतियों में जानता तोका सब पूछत रहे हुआ। अरे, तो हियाँ जौन हथिये बान्हे यहाँ, तो हमका तो सबको फंसाए जा। चला, तू आना ही चला जाया ना, का दिक्कत है? हाँ। परसों। आना अब हम जाबे, अकाज कई के। एक चीज है, निपट के सही। अच्छा, निपट गया, अब हियाँ के निपटावा। यहाँ खर्चा बहुत के हैं। दोस्त हो, बरतिया में एक से एक नंबर के खाना बना रहा। ऑर्केस्ट्रा करे रहन हुआ। और का? केथंग लेहे यहाँ ऑर्केस्ट्रा? केथंग लेहे यहाँ? आराम से बोला। देखा एक मतलब व्यवस्था हे माई, हे माई, हे माई, छोड़ ई दुनिया का ऑर्केस्ट्रा फार्केस्ट्रा। हम एक चीज जौन कहत है। कहाँ का दूल्हा तोहरी माई के, मम्मी के लियाए के आए? अरे आए जे आए, ओकर बात छोड़ा, पहले ई बताओ, फरुही करे के है भाई, फरुही जोताए दे, काल बोआ दे खेतवा, जाने फरुही करे के है? मतलब लखत रहा, हम तो जाए बना। का का करी हम, हियाँ आज 3-4 दिन से खिचड़ीन खात ही हम माई। एक काम करा। हाँ। चलते हम, हमरे नींद लागे, रात भर ऑर्केस्ट्रा देखे ही और चलते सोवे हम। ऊ सब काम ना है ना, ऊ कल्या जान, कपड़ा बदली करा, ओकरे बाद चला फरुही करे, क्या हो आज फरुही होई चाहे संझा तक। प्रताप, हाँ? हम एक अंगा होई रहे, हमार ये बहुत पिरात है। हाँ, वो तो सुबेरवे बताया गटई पकड़ ले बा। बहुत तेज बा। बाबू हो, चलते हम तख्ता पहुड़े और सबेरे बनउबे, सबेरे। हम तेल लेते ही गरमाई के मीन they. अरे मोर बाबू हो, जान ल्या, ये मुसीबत मगर साथ दे जा, जान ल्या। जान ल्या। हाय, तो चप्पलवा उतरे भैया, नवे हाय, ये जान ल्या। चल हट के से, जल्दी जा। ताहू जा रे। कुछ पूछबे ना और? अरे का कर तो चला जाबे का? अरे के मतलब मुलाकात बात लेट होए, सोए ओए ले, पता ना मूड में रही कि ना रही। हम कहे हो गया, हाँ, देवी देवता, अब जौन पूछत हो पूछ ले। चला जाए, चम्मच के कपड़ा उतारो, जा 1 घंटा आराम कर ले, ओकरे बाद सीधा सीधा जौन ते खेत में चले के, बस इहो बता देते हैं। 1 घंटा के बाद 4 घंटा आराम के है। सीधा सीधा, सीधा जावे तो उनके घर पर है, चढ़ के जा। यार तू जा यार, बकताई ना करा करा, दिमाग खराब है। ई बहुत बहुत रद्दी बा ई। काहे रद्दी के है? तू तो हमहिन के जवन होए रद्दी के है यहाँ, रद्दी के है यहाँ। कैसे अपने मन को जाए हो? उ ना जानत बा कि इनके घरे में के रोटी के देवार बा, 10 दिन नैहर करत जा, आए दूसरी पठाई दे है सोवे। जा, जा, हटावा, छोड़ा। जा त हम रोटी के बने दे, माई खा ले, परेशान ना होवा। तू तो तनिन बेर में गुस्सा जात हूँ। हमका तो मारे यहाँ खाए भी न मार डालता, सब चीज है, कतो खिचड़ी, कतो खसखस रे। तू मामा किए जाती रहू, हैं? मामा किए तू जात रहे, तो हम सब 3-4 दिन रहत रहे, समझो? वह बदला लेता है। बदला ना लेते, हाँ, माई। वह बदला लेता है। अरे, तो का और? का बनाई, रोज रोज ससुर है, हाल ये है। ए, हाँ। उठबे, चलबे, फरोही करे के है, सोवत है यार, तो हम लोग मजाक करते हैं, सही सही आग पहुँच गया। चला आवा फिर, कर ली तो भाई, नहा के वो एक सोवा जाए फिर। नींद बड़ी लगी रही, खो जा। आवा। आवा। फोनवा करी, का करती हैं, अइहें कि ना अइहें, माई बिगड़त नहीं बिना मतलब का। चली आवे, भले रहना है, अब हम फिर। हेलो। हेलो। हाँ फूफा। का हाल या भैया? ठीक है। सब अच्छे से बीत गया? हाँ, सब एकदम सही से बीत गए, दिक्कत ना बा कौनो। तोहरे बुआ कहाँ बाटी? बाटे नहीं घर में। अरे यार, तनी दे बात करब। का बा? अरे कुछ ना यार, आज 4 रोज होइ गवा, सोचे के चाही, उनहु के यहाँ कितनी परेशानी बा यार। हाँ। तई दे यार, फोनवा दे, बताई हम। अच्छा, देते। कसबे का और जौन अटे। हेलो। हेलो। हाँ, का बा? अउबू न का? अरे, अब बस हम भोजौटे पूजे भी दिया दवाई। तू भोजौटे के पूजा लखत यहा भियान कहबू दुल्हनिया चली जाए, ताव मतलब इहे लाग रहे नखरा। नखरा का? दुइये दिन के बाद ये बस भियान भोजौटे पूजा है, पर दूर दूर क्या है, ओकरे बाद आई है। हाँ, भियान भुजौटे के पूजा, परोक दुरदुरिया, फिर कहिए पूड़ी चढ़ावे के है, फिर कहिए जौन ते चटपटा देवी के है, मतलब सबका कि तुहिन ठेका लइ ले यहाँ का? हाँ? हैं? हेलो? हाँ, कैसे कटत दिया है? आवाज ये कटत ना, हम कहत है तुहिन ठेका ले यहाँ का सब करे के? ठेका ना ले, बहन बिटिया के इतना तो कराइन के परे का, आप कहा यहाँ रुक जा बाबूजी, तो हम कहे चलो ठीक है। तू चुप मार के चली आवा, उनका सब बताइ दे, कहि दे हम भाई अब ना रह पाउब, समझ गयो कि ना? हाँ। तो चला अब फिर लिया चला। उनका संजय के कहि दे पहुँचा दे, नहीं दे फोन में हम बताइ देते उनका, तू चली आवा बस, काहे से इहाँ ढेर झंझट होता है। पहली बात तो माई के टाइम से जौन ते वो खिचड़ी, हम चार रोज से खिचड़ी खियावत है, और वो कहती बस ये खिचड़ी खाई, खूब भड़की यहाँ, यो बताइ देते है। चलो ठीक है, संजय वहीं है ना, कतो गाँव में जन बाबू वाबू गए। उन्होंने हमको देख चला गए ना, तो चला वो तुम ही समय निकाल के। हाँ, हम ना आ पाउब हियाँ, वो उनका दुइ जने के पठाए है फरुही करे बरे, वो फरुही कर रहा, खेत काल बोआ दीन हम। तू चली आवा, हमका ज्यादा जिन बताओ, समझू कि ना? अबहीं तू पहुँच जाऊ, बता देत ही। चलो ठीक है। हाँ, चल ठीक है। चलो। कैसे एक नखरा हो गया है। गाड़ी निखारे ना? हाँ, निखारे हैं। चलो फिर। लाओ, एनहन कैसे लाई चली? ऐसे नहीं, लाओ, हम लोग बैठ जाए। चला, एक ले है। लाओ। मारे यहाँ आफत कइ दे, यहाँ 2 दिन रह के। कहे 2 दिन और रहा, हाँ, चला। माई। का? चला खा लिया, हथपोइया रोटी बने है, हम कइयो जगह जर गए। भले जर गए। ये देखत ये हियाँ जर गए, हाँ। ये हियाँ ओठम जर गए। तो जर गया तो जा खाना खा। काहे तू हमारे बरे रोटी बनाया है? जरे बरे? अरे बनी है, इतना ना जर बर गया है, समझू का जनी काहे के जौन ते निकुरे गुस्सा रहत है। जब रोटी बनाई, आज बनाई दे रही रोटी और भरता भूज के आलू, समझू? चलो खा ले। ए, आज तो गए नहीं सबे। का करे आई? फोन कहे रहे, हम कहे चली आवा बस। तो तू गोड़े गिरा, हम ना गिरा, भी जहाँ गए रही वहीं रहे। हमार गोड़ छोड़ के इधर भागे से। अरे छोड़ तू तो तू। काहे के इतना गुस्सा नहीं हमार? तै ना जानती है कि हमारे घर में बाप के दाना पानी दे। अब हम माई के रख का उपवास करत रहू, का दाना पानी ना देत रहने? सही 10 दिन खिचड़ी खा, वो खिचड़ी निघट पाए रहा, वो खिचड़ी डाल के दे दे। 4 दिन का चली गई, देखत है इनका बोलत हैं कितना। अरे ठीक है, तू सोचे के चाही जौन ते बड़ा लौट के आ है, दुल्हन आई गे, चली आवे के रहा। का तहा बहन बिटिया से तुरंते चली जाती, का जौन दुल्हन आवत है तो? लिया चला जाई अब का फिर। अरे यार, फिर का करे, फिर का करे लियाइन के तोरे कथा बरे फोनवा कह रहे फिर। अरे ना, अब वो भाई दुनिया के चाहिन करे पहुँचते में। कथो? बतावा। होई गए? दो सिक्का बाकी है। बैठा, बैठा, बैठा तू। बैठ जा। ये भी इनका दुनिया हम पहले न पठाई दीन है। जय राम। जय राम, जय राम। एक मारे मुझे पहले पटे में चला बेटो, चार ठी गोरू वहाँ कार जोन घर में कह गया। तब हम इनका देखत गुस्सा इनके सब एक ला रहा था हमेशा। जैसे समय देखा वैसे रह जात है। हमारी बहनी बिटिया तो पहले चढ़ जात हूँ, समय देख के रह जात है। वैसे तू बात करके तू नैहरे ना जा तू का? हम चाहे जहाँ जाई, तू कहे के जा। हमारे दाँजे रहबो। अच्छा भाई, शांति रहा, आइ गे यहाँ, होइ गे माई, तू का जनी का। आइ गई तो हाय देवी, गोड़े पर गिर पड़ा। इतनी बात के इतना खींच के बड़ा करत है। हम ना बोलब। तो हाय देवी आइ गई, गोड़े पर गिर पड़ा हाथ जोड़ के। मना ले। अबे कल पक्की रही। चला, गलती होइ गई, ना बोलब। ले जाए। हाँ? गोड़ धर ले। गोड़ धरी ही यार। अरे मान ला, फिर से सोचत हूँ धराई तो। माई मान ला चली गई तो का दिक्कत ये है तई के? एक आध दो दिन रही नहीं तो तू अपने जमाना में बोले जी। चुप रहे, फालतू जोन ते। सही या का चुप करावत हा, सही बोले। तो हियाँ से कौनो मतलब ना है हमारे हियाँ से। हुआँ आके बोली। हाँ। ओ, कह दिया। तो चला जा, सब क्यों छोड़ा। माई तो माई नहीं है, बेटाउने और आकर रहा। जाने? जैसे सिखाए है। का बतिया, का भा? कुछ ना यार, उहे जौन आज आवत यहाँ, उहे आज चला, छोड़ा झंझट। अरे काम पड़ गया ना, अरे आज कौन दिशा सूल आ? आज तो अवन के चाही। दिशा सूल नहीं। इनका मतलब रहन कि उही दिन चलिए, जिस दिन दुल्हन आए। अच्छा। उहे आ। तई काम करे के पड़ के माई ना, ही तई तकलीफ हुई माई, हमको काम करे के पड़। बोले जिन तई। सही बोले बाबू, यह होत है। मना चुप रहा तू। अरे चुप रहा जा। तहिन तो सब दिन कहे है। माई थोड़ के कुछ कहे यहाँ। देखिए हमरे ऊपर चढ़ गई। चढ़ गई। अरे चुप, बुढ़ापे फट गया आदमी वैसे सब। चल, आ चुप रहन, लाओ पानी पी दिए, जा धरा पहले पानी। सुना, हाँ। इनके बिना ये साड़ी दे हैं भौजी ने। एक सब पहले ना देखिए, पहले हे माई, हे माई, हे, या देखा, हमरे सराहत तोहका साड़ी दे हैं। हाँ? या, बहुत बढ़िया बा। हाँ, तो पहले। हाँ ना, ले का धाई दे वहीं जो न ते। ले मिठाई हो। मिठाई बा। खा, खाए। ले लाई जा, धाई दे, तू अब बहने सब देखावत क्या? जा। देखावत का, क्यों गुस्सा नहीं? ए, पानी पिए के लावा हो इनका। कहाँ चलत है, बहुत काम है। कहाँ? अरे, बहुत काम है। अरे, पनियत पी ले यार। ले, पानी लेता हुआ है, मिठवा था ये है। ले, खा। हाँ। का रे? हाँ। गिलास उलास ना पाए? आया मक्का। ये गिलास। धोती पछारी रही है। अरे तो धोए ना। अरे तोहका मारे के होत है, ऐसे ना बाँक के पानी दे। जाई दे बाल्टी वाला, जा लोटा लेके आ। लोटा लेके आ। देखत क्या माई? ये काम है। हाँ, दम लोटा लेके आ। बाल्टी, भैंसा बांधा है, बाल्टी के पियावे यार। इन्हन का आदत हम कहत ही ना। गेहूं हाँ भैया, फरुई। पानी पी ले, आराम करा। नहीं, चला जाए यार। चला नहीं, इस घाम आ देखा था। घाम वाली बात ना हूँ, बहुत काम आए, 20 ठे भाई रिश्तेदार हैं, सबको पहुँचवाइन का है। रुक जा, तू खेत में फरुही करे के है। अरे भाई, वो तो है, फरुही करेंगे, समय रहा तो खुदे आवत हैं, बेचारे करत हैं। हम गए, अब आए ना तेल पेट्रोल फूंक के। नहीं, नहीं। अरे पहुँचावे यार, समय फिर निकले, फिर आवा जाए। चला ठीक है, फिर न रुकबे भाई, जा, हाँ, चला। बियाह घरा। चल। चल खुश रहो भैया। हाँ, हाँ। चल। जा वाले के रोक पाई। के रोक के जा वाले का। ले खा ले। हाँ, तो खा ले। भाई खाबू? नहीं, हम मिठाई। हम खा लेते हैं। खा ले। तो आज ये खुद ही खाए खाए करते रहा था, हमका का कहबे? और कहा भाई, कहा तुम नाम क्या करी? हम ना खाए तो कहाँ से कहा टूट बिलारी की भाग से खाली चढ़ावे लागे। लेकिन माई हलवाई के बनवाया। हाँ, तो खा हलवाई। तू खा, तू ना बहरे घी मारा। जा तो हम पानी पी ले। जा।